अरे गोहार लगा हो, अरे चुलबुला भाई दौड़िया रे, या। अरे का भवा, गोहार लगाए हो? अरे दौड़िया, दौड़िया, ये दिया का होइगा? लुट गया, घरा लुट गया। अरे का भवा, कहाँ डाका पड़ गया? अरे चुलबुला माई, ये दिया ना भदलिया बा ना लोटावा बा, कल यहाँ जवन लावा गा रहा बजरिया से खरीद के। अरे अक्को बर्तनवा ना आए ना, कुल गायब होइगा। अरे मोरी मैया, नौका बर्तनवा का होई गए कुली? मैं लागत बा वह सुखी ललवा सार, वह चोरा के लेके गा बा कुल लोटा भदेली। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गवा बा। लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, वका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। दिवाली आवे वाली बा भैया, तब धांसू धांसू धमाकेदार कॉमेडी आप सबके लिए आए। तो यही लागे भैया वीडियो को लाइक कर दिया जाए, धधरा शेयर कर दिया जाए। आ तेरी के, इसा रिचार्जवा ही खतम होइगा हमारी जान। का बताई भैया, कुल पैसवा खर्चा होइगा। चला गा रहन ससुरारी, हुआँ कुछ पैसा खर्चा होइगा। और मेहरारू ताईं यार साड़ी वाड़ी खरीद लेहन, दीपावली आवे वाली बा, तो हमार ससुर जौन रहा वह चला गा। का बताई यार, अब रिचार्जवा कैसे करवाई? कैसे मांगी उधार बाटा? अरे ये धनगुप्त पप्पा, सुनत हा? अरे ई कवन हीरोइन आइगा हो हमरे घरा मा? आइए, आइए मैडम, हमरे साथे पिक्चर बनवाइए अहाँ का मैडम? अरे धनगुप्त पापा, हम होई हम, दखिनहा। हाँ? अरे दखिनही तय हो? अरे हम तो कही रे कौनो हीरोइन या। सड़िया हमरे ऊपर कैसे जमत बिया, देख के बताओ तो। अरे ढनगुआ के माई, तई तो एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। राम दे कहत है, एकदम खूब जमत बिया तोरे ऊपर सड़िया। अरे हम तो देखेन तो चीन्ही ना पाए रे तई का। हम तो कही कि हेमा मालिनी आए खड़िया है। अरे हमरे ऊपर बहुत जमत बा ना। अरे जमे काहे ना रे, 10,000 के साड़ी या, मामूली थोड़ा बा। अच्छा, हमारे एक फोटो खींचा तो, फोटो बढ़िया बढ़िया खींच दिया, खींच के हमरे नैहरे भेज दिया जाने, हमरे अम्मा के मोबाइल में व्हाट्सएप कर दिया। हाँ, हाँ, सही कहत है, लाओ खींच के भेज दे ससुररिया। हाँ, दखिना, ऐसे ही खड़ी हो, स्माइल। ए, एकदम टॉप का फोटो आवत बिया। अरे मोरी अम्मा, और खींचा, और दो तीन फोटो और खींच लिया। और रुक। बस करा, फोटो बाद में भेजे, पहले जा धनतेरस के को सामान वामान लउबा, बर्तन वर्तन कि नहीं? अरे ढनगुआ के माई, धनतेरस की ताईं कहाँ से लाई बर्तन भड़वा? अक्को पैसा हइये नाई ना, कुल पैसवा तो खर्चा होइगा रे। अब का करबै करी, कैसे देवलिया होए? अरे, पैसा ना रखे है अकाउंट में? अरे, कहाँ खतवा में पैसा अक्को बचा बा? ई अगर हम भाई हम ना जानित, धनतेरस की ताईं बर्तन खरीद के लेके आओ, चाहे जहाँ लेके आवा। अरे, कहाँ से लाई रे ढनगुआ के माई? पैसवा हुए तब तो बर्तन वर्तन खरीद के लाई। अब तहिन बताओ रे ढनगुआ के माई, का करी, कौनो अकिल तहिन बताओ, कैसे होए धनतेरस? देखा, धनतेरस की ताईं तो बर्तन लवाइन का परे, पैसा नाई ना तो एक आइडिया हो ही सकत है। अरे कौन आइडिया रे ढनगुआ के माई, जल्दी बताओ, बताओ। अरे कलिहा देखे ना, बनवारी कितना बर्तन लेके आए बजरिया से, खरीद खरीद नवा नवा बर्तन लाए हैं। तो जाए कि कौनी खान वो नहीं बर्तनवा लावा चोराए। अरे वाह ढनगुआ के माई। जे ज्यादा चोकारा ना, आराम से, आराम से बोला, नहीं तो केहू सुन ले तो कचाबो करे। रे ढनगुआ के माई सही कहत है रे, बनवारी बहुत बर्तन खरीद के लाया है, एक दुई ठीक चोराए लाओ, पता न चले उनका। हाँ, लेकिन सावधानी से जाया और सावधानी के साथ ही हाथ साफ करया, नहीं जो पकड़ा जावा तो तोहार दिवाली ना दिवाला हो जाए। अरे ढनगुआ के माई, तई यही बात के चिंता ना करू, अम्मा सम्मा हम एक्सपर्ट हई। हाँ, तो जा जल्दी से बनवारी खिया से नीक नीक नवा नवा बर्तन चोरा के लेके आवा। हाँ, ठीक है, अब जात हई रे। अब घरा बढ़िया चमकत बा। चमके काहे ना, इतना नीक के सफैया जवन करे है। देख चुलबुला के माई, ऐसा लागत बा जैसे एकदम नवा घर बना हुए। अरे तो हमरे वजह से ना पूरा घर साफ भा बा। हाँ? मटका पूरा घर हम साफ करेन, झाड़ू हम लगाएन, पोछा हम लगाएन, जाला हम साफ करेन, ओकरी बाद पताई करेन। अब कहत या तोहरे वजह से मटका। काम करी हम, अब क्रेडिट अपना लियत या मटका। अरे तो हम ही तीरज कह के तुमका करेन, तब जाए तू साफ करिया। बीचे बीचे में बतावत रहन कि ऐसा ना ऐसा करा, नहीं तो अपने मन से तोहरो कह लेते तू, तोहरे अकेले हुआ कि वैसे करबे करबे साफ सफाई। देखो, पूरी अकिलिया तो भगवान जैसे तोहरे खोपड़िया में भरे हैं, और बाकी हमरे सबके खोपड़ी में भूसा भरा बा। का भाई, अब हमसे ज्यादा जबान लड़ाया ना, नहीं तो मैं भलमानसी बिगड़ जाई। अरे कहाँ हम जबान लड़ावत है महारानी? अब तो घर साफ सूफ होइ गया, अब खाली लक्ष्मी जी के कृपा होइ जाए बस। लक्ष्मी जी हमरे घर मा आइ जाए, हे भगवान, ए लक्ष्मी माता, आवा पधारा हमरे घर मा, ढेर के रुपया आइ जाए हमरे घर में भरी जाए। अरे जब तक चुरैल यस तय रहबी मोटकी, तब तक लक्ष्मी माई अउबे ना करिहे हमरे घरे। का कहा तू? अरे कुछो ना रे चुलबुला माई, हम कहत हैं कि लक्ष्मी जान ले तही हो। अरे हम पैसा वाली लक्ष्मी माई बात करते ही, लक्ष्मी माई का अबकी खूब पूजा करा जाए दिवाली के, तो उन्हें लक्ष्मी माई कृपा कर दिया अपने सबके ऊपर। अब ढेर के पैसा आए, चारे वारी से पैसा पैसा घरे में आए अपने। अरे भाई गैस चूल्हा नलकई टोटी ठीक करवा लियो फ्री में, फ्री में। ई तो सुखवा या सार, ई कौन धंधा शुरू कर दिहिस? अरे हमरे यहाँ सुखे भैया नवा काम शुरू करे हैं। राम राम बनवारी भैया। का बे सुखवा, ई सारे झोरा वोरा लेके भीख मांगे बहिरियान है का? अरे सुखे भैया, हमरे किहाँ कुछ बाय ना, पिसान रहा, पिसानो खतम बा, अब चाउरो खतम बा, बहिन दरावा नाई ना। जा देखा दूसर दुआर देखा भैया। अरे भौजी, हम भीख ना मांगत हई। तब सारे का झोरा झंखड़ी लेके बहिरियान है? अरे बनवारी भैया, हम नवा काम शुरू करे हई हो। का रे सारे, भीख मांगब कौन काम आ रे? अरे भैया, भीख मांगे काम ना है। अरे यह छोट मोट काम जौन होत है घर के, वह सब ठीक करी थी, जैसे गैस सिलेंडर भवा, चूल्हा भवा, या फिर नलका टोटी भवा, ये सब बिगड़ा हुए तो ओका हम बनाई थी। अरे सुखे भैया, तू तो बहुत नीक काम शुरू करे हा। हाँ, ई छोट मोट घर के काम जौन होत है, जल्दी से करी ता, मिस्त्री मिलते ना, ले जाए पर सब सामान बाजारिन मा ठीक करावे। अब वहू है ये काटे कुल ठगा थे, बहुत बहुत उठा लिए थे। हाँ भौजी, हमहू यह सोचन कि गाँव वाले के बहुत तकलीफ होत है, दिक्कत उठावे के पड़त है, लावा यह कमवा करी, गाँव वाले के हेल्प होइ जाए और यही बहाने थोड़ बहुत कमाई होइ जाए। अरे सुखे भैया, बहुत बढ़िया करत आ जाने। हाँ तो भौजी, कौनो चीज बिगड़ा उगड़ा होए, पंखा वंखा जैसे भवा, या फिर नलका टोटी ना सही से आवत होए पानी, या फिर वो चूल्हवा ना जलत होए गैस के, वो सब ठीक कर दी। बतावा कौनो चीज होए तो। भौजी, दीपावली पे हमरे तरफ से बम्पर ऑफर चलत बा, एकदम फ्री में करी थी। दीपावली तक फ्री बा, ओकरे बाद से पैसा लियब। अरे पूरे सुखे भैया। हाँ भौजी, कौनो चीज बिगड़ा होए बतावा। अरे चुलबुला पापा, सुनत हा? अरे मटकी, हमें तो गड़बड़ लागत बा, कुछ झोल हुआ है। फ्री में सारे सुखवा कैसे काम कर दे? अरे दीपावली का ऑफर निकाले हैं सुखे भैया, फ्री में करिए तो ओकरे बाद पैसा लेंगे। हम तो कहते ही अपन चूल्हा गैसिया वाला भाई बिगड़ा बा, ठीक से जलत ना है, तो ओका सही करवा लिया। हाँ भौजी, बताओ बताओ, का हो बिगड़ा बा? सुन बे सुखवा, हमार गैस चूल्हा थोड़ी खराब होइ गया बा, जलत ना है सही से, खाना वाना बनावे बहुत दिक्कत होत है। अरे तो भैया, हमा का बा, ओका तो मिनटों में ऐसे सही कर दिया, चुटकी बजाई के। अबे सुखवा, ये अचानक से सारे ते कैसे इतना कुल काम सीख लिस? अरे भैया, हम ट्रेनिंग पे गए रहे, ट्रेनिंग पे, 10 दिन के ट्रेनिंग रही हमारी, सब काम सीख के आए ही। तो भैया, हमार चूल्हा सही कर दी जाना। अरे भौजी, 1 मिनट में बस साफ कर दी, नहीं मतलब कि बे सही कर दी थी। चलो पापा, दिखाई दिए सुखे भैया चूल्हा। चल सारे तहिया दिखाई चूल्हा, चल बनाओ। अरे बनवारी भैया, बैठा, तू कहाँ जाता है? तकलीफ ना लिया तू, हम सही कर दिए। अरे किचनवा तो देखे नहीं। हाँ, हाँ, जा सुखे भैया, तू तो घरे के मनई हुआ जाना। जा, जा, सही कहा। किचनवा बा, दोनों चूल्हा साफ कर दिया जाना। हाँ, ठीक है भौजी। अरे रुक सारे सुखा, हमहू चलत हई। नहीं सारे, तोर कोनो भरोसा ना है ना। सारे इतना नीक नीक नवा नवा बर्तन लाए ही, कहूँ बर्तनवा ना चोरा ले जा। तो भैया, केस बात करता है तू? देखत यह भौजी, बनवारी भैया केस कहता है हमें। बतावा, हम चोर होई? हमरे शकल पर चोर लिखा बा? अरे सुखे भैया, रे ना, इनका कह दिया, इतना ईमानदार है भैया, तो थोड़ा चोरी करबा। जा सुखे भैया, वहीं गैस चूल्हा बा, किचन में जा बनाई दिए तू। ठीक है भौजी, हम जात है भाई, 1 मिनट में तोहार चूल्हा बनाई दिए। एकर सारे चाल चलन हमें कुछ सही नहीं लागत बा। अरे वाह, यहाँ तो बर्तन है, बर्तन गांजे हैं बनवारी। अरे इतना बर्तन, ये हम दुइ तीन ठे चोराइ लिए, बनवारी के पता न चले। यही लोटवा चमकत बा, लागत बा नवा आय। चल त यह ले लियो। हाँ हो, ई तो एकदम नवा लोटा या। यहमा तो हमार मुँह देखात बा एकदम साफ साफ। हाँ, एका रख ली। अब और का ली? और कौन चीज नाई ना हमरे घर में? हाँ, हाँ, हमार बदलिया फूट गई बा। वह दिना हमार मेहररुआ हमें मारे रही तो बदलिया फूट गई रही। हाँ, बदलिया ले लिया तो ई बदलिया। आई जा बदलिया, आई जा। आई जा हमार भदेली, आज के बाद तू हमार भदेली हुआ। चला धनतेरस पे तोहार पूजा करब। मेरी भदेली झोरा का अंदर। चला भइया, अब तो हमार धनतेरस के जुगाड़ होइगा। चलिए अब भइया अपने घरे। अरे भौजी। हाँ सुखे भइया, चिलवा बनाया? का भे सुखवा सारे, बहुत तेज काम करिस तहीं तो। अरे भइया, अबहीं ना बनावा हो तोहार चूल्हवा, हमा एक ठी सामान चाहत रहा, उ सामानवा हमरे लगे बाय ना, खतम होइगा बा, तो सामान जाए के परे बजारी से लावे, तो ओकरे बाद हम लगाई देब जान्या, और कौनो दिक्कत नाहीं ना। ओ भइया, कब बनउबा हमार चूल्हवा तू? सामानवा कब लाग लगाउबा? अरे भौजी, तू चिंता ना करा, सामान हम खरीद के लाए लगाई दिए तोहार, दीपावली से पहिले कई दिए काम तोहार। हाँ, हाँ भइया, कई दिया जाना। तो चलत हई भौजी, फिर राम राम। चलो भइया, राम राम। देखे सुखे भइया अपन काम शुरू कर दिए, एक ठी तू रहा, बस खटिया बैठा रहा, तुमका कौनो काम ही धंधा नहीं मिलत। अरे तो का करी मोटकऊ, हम सोचत हई कौनो सरकारी नौकरी मिल जाए, ओकरे बाद तो जिंदगी सेट हो जाए। अरे सरकारी नौकरी इतना पढ़े लिखे मनई नहीं मिलत बा, चले आए सरकारी नौकरी लिए। अरे हम मोदी से बात करब, योगी से बात करब, सरकारी नौकरी लेके रहब, चाहे देख लिहू। उ तो देखबई करब हम। अरे मोरी माई हो। अरे चुलबुला क माई, दो घरा मा से एक लोटा पानी ले आ तो, प्यास लाग गए बैठे बैठे। का कहा? हम तुम्हें पानी लाई दी तो तू पीबा? हाँ, हाँ, जा जल्दी ले आ। पियासा तू है तो जाए फट से अपना पी के आवा, हम पानी वानी ना लावे जाब। हाँ, वैसे आपके एक लोटा पानी हमरी तो ले आ। हाँ, अब्बे ले आउ मोटकऊ तोहरी ताईं। हाँ, खनवा खतम होई गवा, दोपहर ताईं बाई ना। तो हम कहते कि वही भदेली में खिचड़ी छोड़ दिया, छोड़ के जाना। अब खिचड़ी बन जाए, वह खाई लिया जाए। हाँ, मोटकऊ ऑर्डर लगावे के शुरू कर दी तू। जा, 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 फट से अभी ये लखा ना। भदेली में खिचड़ी छोड़ दिया, एक लोटा पानी हमरी ता ले आवा। हाँ, जात हई मोटकऊ। भुखिया तो हमरे लाग गए बा। चली खिचड़िया छोड़ दे यार। अरे गोहार लगा हो, अरे चुलबुला क माई दौड़िया रे, यहाँ। अरे का भवा गोहार लगाए हो? अरे दौड़िया, दौड़िया, ये दिया का होइगा? लुट गया, घरा लुट गया। अरे का भवा? कहाँ डाका पड़ी हो? अरे चुलबुला क माई, ये दिया ना भदेलिया बा ना लोटावा बा, कल यहाँ जवन लावा गा रहा बजरिया से खरीद के। अरे अक्को बर्तनवा ना आए ना, कुल गायब होइगा। अरे मोरी मैया, नौका बर्तनवा का होई गए कुल? माई लागत बा वह सुखी ललवा सार, वह चोरा के लेके गा बा कुल लोटा भदेली। मोटकऊ, और साफ करवावा, फ्री में काम करवावा। हाँ, साफ करवावत रहे सुखिया से, सार पूरा घर साफ कई दिहिस। ए भैया, इतना महंगा महंगा बर्तन खरीद के लाए रहन, सार कुल लूट लइगा। का हैया धरे सुखवा का, इतना बड़ा दगाबाज निकला, हैया काटा डाका डाल लइगा। अब का पकड़ के लेके आवा फट से। अरे अब का पकड़ के लाई, इंडियन थोड़ा हुए अब। इतना महंगा महंगा बर्तन सार चुराए बा, लेके सार भाग गा हुए दूसरे देश में। अरे हमार लोटावा। अरे हमार भदेली।